अब बहिनी, हम तो बहुत डेरानी रहन है कि कहूँ महानो भीड़ न हुए, बैठे के जगह ना मिले। मुला तो बहिनी भीड़ ही नाई ना। अरे तो जिज्जी, भीड़ कैसे रहे? पूरा मेहरारू आपन चढ़ाए चढ़ाए चली गई, तो का दुपहरी वाले ही बैठी रही है? अरे जिज्जी, यहाँ जोड़वा खतम ही हुए वाला बाटे, तब तो मेहरारू कुल छछमाछर भय रही चढ़ावे की ताई। अब ये जिज्जी, एक सोमवार और बचा बा, ओकरे बाद ननियारे लाग जाए। हाँ, तो नियार में के कराई वराई चढ़ावत है? अरे जिज्जी, ये का कहती हो? आजकल के मेहरारू हफ्ता के सातों दिन कराही देती, सातों दिन। नहीं, पहिले का जमाना रहा, हमरे साथ खाली सूखे सोमवार का कराही देइत है, बूढ़ा बतावती रही हैं। अब आजकल के मेहरारू के नई नई मेहरारू हैं, नई नई रीत निसारे हैं। अरे जिज्जी, ये का कहती हो? गए रहे ना पच्छू के पुरवा दूर दूरिया चबाए रुइया। हाँ, तो का है चटकीला दीदी? ए बहिनी, जवन कानून, जवन कानून, सब जुटी कर ई करती रही है कि हमार तो खोपड़िए सनक गए। कौन कानून हुआ था दीदी, तंची बताओ तू, हमरा सब जान जाइत। आ जिज्जी, देखत रहू है, अपने सबके दुदुरिया उदुरिया पहिले चबवाई जात रहा है, तो मनई खाली उहे चाह पियाई देत रहा है। कुल मेहरारू अपन दुदुरिया चबाए के बाद उहे कहानी, खिस्सा, गौनई बजनई कई के चाह पी के अपने अपने घरे चली जात रही प्रसाद लइके। हाँ तो चटकीला जिज्जी, उहे तो होबे करत है। तो नाही बहिनी, वनके खिया सब मेहरारू दुदुरिया उदुरिया चबानी है, गौनई बजनई भा है बहिनी। आज बहिनी छुअला एक एक कटोरिया, और बहिनी पूरी, और बहिनी सलाद, सब मेहरारू पतियारी से बैठ के खाई हैं। हाँ? तब वही लागे बहिनी अपने अपने घर का आई हैं खाए वाए के। पूरा रे चटकीलैया। अब और का जिज्जी, का हम झूठ बोलब? बहिनी, तब तो बढ़िया बात है। हाँ, खाना बनावे का फुर्सत, यही में दुदुरिया चबवाई हुए तो। भागा जिज्जी, मनई आपन भार उतारत है, दुदुरिया चबवावत है कि सबका नेवता खियावत है। ई कवन कानून हुए? कहत रही हमरे सबके नैहरे ऐसे हुअत है। अब बहिनी, हमहू बहुत दुदुरिया उदुरिया चबाई गए सबके खिया, मुला यह तो कहूँ ना आई देखेन। अरे और का जिज्जी, क्या भाई खाना पीना नाई खवावत, यह चाह मनई दे दिया थे और जकरे बहुत रहत है नमकीन दे देते थे कटोरिया में है। हाँ, नाही तो दुदुरिया के इंतजाम करत मनई लहा लोट होई जात है, छह छह सात सात मेहरारू के, और चले ऊपर से कानून, पूरी बनावा, छोला बनावा, सब्जी बनावा, निपोरा करा। ए जिज्जी, हम तो जान ला कि दंग होई गए, दंग। चटकीला बहिनी, दंग होए वाली बात है, बात है। ई कवन कानून हुए? ए तो सुनबू ना, हमहू अपने घर आए तो बूढ़ा कहन, "अम्मा हो, हमहू एक दिन दुदुरिया चबवाई देई।" हाँ तो चटकीला जिज्जी, कहीं जा चबवाई दे, बोला खाना पीना के इंतजाम करे रहू। अब ले बहिनी, है अम्मा सगरो दुनिया दुदुरिया चबवावत, खाना पीना तो नाय खवावत, कहीं नाही, पच्छू पुरवा वाली सभ्भे खाना खवावत ही। और अपने ना खवाई जाए तो काव कही है सब। भागा बहिनी, फूंका पड़े जाए, चली 2000 रुपया धरी, तब चली सबका हम खाब खियाई। कवन हमरे बियाह गवन पर सबका हम नेवता खवाई। मनई असान माई के पूजा पाठ करत है, दुदुरिया चबवावत है। हाँ, मेहरारू सब आए रहत ही, वैसे बासी मुँहे नाते मनई चाह पानी पियाए दियत है। अब बहिनी खाब वाब तो हम नाय खवाई। जिज्जी, खवाऊ है कि नाय? नाही बहिनी, हमसे ना सपरा परा। हम कहन बहिनी, हमसे ना सपरे, हम खाब पानी ना खवाए पाउब। उहे चाह और कुछ कटोरिया में नमकीन दे दिहन है। बहिनी, ऐसे चार घरे दुदुरिया चबाए के मिल जाए, तब तो जान ला कि पेट भराव पूरा हरे होई जात है। हाँ, खाना पीना बनवे से फुरसत। जा जिज्जी, तू गजब ही हो। सही है जिज्जी, अब जब पुड़िया उड़िया बन गए हुए, तो चला जल्दी से चढ़ाई दिया जाए। हाँ, ना लेट लपेट हो जाए, काली माई रिसी ही पड़ी जाई है। हाँ, दखिनाही पुड़िया उड़िया तो कुल तैयार होई गए बाटे चढ़ावे भरे का। अरे तो जिज्जी, कई कई जोटा चढ़त है? बहिनी, दू दू जोटा चढ़त है, तो दुई का दुई, दुई दूनी चार, दुई तिहाई छह, दुई चौक आठ, दुई पंचे 10, नहीं तो ज्यादा हो जात बा। जा जिज्जी, जोड़ा ना आवत। अरे जिज्जी, सात जोटा चढ़त है, सात जोटा। अरे हाँ बहिनी, सात जोटा। मतलब सात जोटा के मतलब हुए तो दोहरी दोहरी रहत है, और वही कुपरा तंची के लपसी और चार चार दाना मनई चना धई दियत है। तो मतलब 14 पूरी, तो 14 तो बने, 14 से ज्यादा ही बनी गवा। आ जिज्जी, जान ला कि आज के पूजा पाठ बहुत मन फरहरे निमुक गए। हम तो सोचे ना रहन कि इतना आसानी से होई जाए। ए बहिनी, सब काली माई के कृपा हुए, काली माई के कृपा। अबे और का, देखत हो काली माई चूल्हा उल्हा यही धरे रही हमरे सब की ताई। ना, नहीं ये तो कथुआ बनाई है। ए जिज्जी, कौनो मेहरारुआ आपन छोड़ के चली गए हुए चूल्हा उल्हा भुलाए भटक के। हाँ, ना तो काली माई देखा चूल्हा लाए के धरी है ना का। अब चला, चाहे जवन अब मिल तो गए चूल्हा, वो बढ़िया घरे की नाई चूल्हा बना बना न माटी के। हाँ बहिनी, देखत हियो, उद्दा नसनी बाई के फट सनी पूरी उड़ी छानी लिहन। हाँ, बस वह लपसी घोर लेई, ओकरे बाद चढ़ाई देवा जाए। ए जिज्जी, ऐसे सुने सान निकनाला तंची ठीक गौनाइयो नहीं गाई लिया। हाँ, काली माई के थाने आऊ कराही चढ़ावे तो। हाँ, हाँ, जिज्जी गावे एक ठो। हाँ, ठीक बा, हम गावत है तो पुरियाऊ तो। तोहरे सबहिन। हाँ, हाँ, जिज्जी, पुरियाइब। जियरा आनंद होई जाई हो, जहाँ उतरई भवानी, जियरा आनंद होई जाई हो, जहाँ उतरई भवानी, जियरा आनंद होई जाई हो, जहाँ उतरई भवानी। अरे ललकी चुनरी लहराई हो, जहाँ उतरई भवानी। ललकी चुनरी लहराई हो, जहाँ उतरई भवानी। ना हमरे मैया के महल अटरिया, ना हमरे मैया के महल अटरिया, ना हमरे मैया के महल अटरिया। अरे छन में भवन बनी जाई हो, जहाँ उतरई भवानी। अरे छिन में भवन बनी जाई हो, जहाँ उतरई भवानी। अरे जियरा आनंद होई जाई हो, जहाँ उतरई भवानी। जियरा आनंद होई जाई हो, जहाँ उतरई भवानी। एक बात तो बा जीजी, अपने सबका आवे में देर भले होइगे, लेकिन बहुत फायदा मिला। कौन फायदा हो चटकीला बहिनी? आई जीजी, बना बनावा चूल्हा उल्हा कुल पाई गऊ, और का लेवइया रहू? और का बहिनी, जब मनमा सच्ची श्रद्धा रहत है ना, तो काली माई के कृपा से सब अच्छा अच्छा हुअत है। और सब मार छछमाछर भय रहू है। हाँ, हम घबरवाई दिए रहू है, लेकिन हमें भरोसा रहा काली माई बहिनी, जौन करिए सब बढ़िया करिए। अच्छा बहिनी, चला, कुल तर तैयारी होई गए, अब चला बोला काली मैया की जय। जय। हे काली माई, तुहे पूरी चढ़ौबे, पूरा कियो अरमान। हे काली माई, तुहे पूरी चढ़ौबे, पूरा कियो अरमान। पूजा पाठ मैया हम नहीं जानी, पूजा पाठ मैया हम नहीं जानी। श्रद्धा से देबे मैया पूरी चढ़ाई, कइ लियो स्वीकार। श्रद्धा से देबे मैया पूरी चढ़ाई, कइ लियो स्वीकार। अरे ये ललकी दखिनाही, पुरबाही नाहीं देखाती बा कहूँ। अरे जीजी, बहुत भिनहिया आए रही हैं। तो जीजी जनबे करत उनके आए के बा पतोह, आ जब से बहिनी पतोह आई बाटे, तब से उनके गोड़ भुईं नाय परत। हाँ बहिनी, एतना घमंड। जीजी घमंड कहत हियो, मुँहे बोलती नाय। आई बाटे भेटाई जा, जैसे लागे अनजब्बी मनई हुए। ए मोरी बहिनी रे बहिनी, बहिनी बेटवा पतोह केकरे नाय है, नोखे मनई के बेटवा पतोह है, पतोह वाली बनी है। जीजी बना बनावा बैठे बैठे खात है, उनके रंगे ढंग बदलि के बाटे। जी जान ला, केहू के साथे कहूँ अउती जाती ना है अब, ना केहू घरे दुआरे जाए। आवा बहिनी, ओनही पुरबाहा रही, घास छोले के हुए, खेते बारी जाए के हुए, बाग बगीचा जाए के हुए, बिना हमरे सबका लिहे बहिनी जाती नाय रही हैं। एतना बहिनी उनके अभिमान होई गए, एतना घमंड होई गए वे। जीजी घमंड काहे ना होई जाए? और इतनी सुंदर मुन्नर पतोह आए बा उनके, और ऊपर से मान के धन दहेज पाए हैं, ई पूरा घर भरियो जीजी इतना दहेज पाए बा। चटकीला बहिनी, आजकल तो सभे बिटिया पतोह दहेज ले ले आवती हैं। हाँ, के कूलर, फ्रिज और बेड, अलमारी, पंखा, सोफा, ई कुल के नाय पावत बा? सभे तो पावत बहिनी, जे छोट मनई बा उहो, जे बड़ मनई बा उहो। अपने बिटिया के अपनी औकात से ज्यादा दियत है। तो ये कै कुल कै कवन घमंड? जीजी, उ कुल छोड़ा, चला जल्दी से चढ़ाई ओढ़ाई लेवा जा। हे जीजी, हमरे तो मारे भूख के लाग बाटे, चढ़ाई ले तो दुई कौर खावा जाते। देखत हो जीजी, पुड़िया के महकिया घुस गए ओकरे नकिया मा, ओकरे भूख लाग। जीजी, भूखिया तो हमरा लागत है। अहिया जीजी, का बताई, काली माई थानवा के जौन पुड़िया लपसिया रहत है ना, राम जाने जीजी, कहत है जैसे एकदम मियवा। हाँ बहिनी, ई बात तो बा, चाहे जवन चीज बहिनी देवस्थान पे बनाई दा, कराही वराही चढ़ाई दा, और जान ले बहिनी, यहाँ कुछ ज्यादा परबो नाय करते। लपसी मुँहे चीनी नाय, गुड़ में नहीं डाल दिया थे, और पूरी तो बहिनी सादे रहत है। मुला बहिनी, यस नीक लागत है, यस नीक लागत है कि तुमसे का बताई। और जो कहियो बहिनी सोच ला घरे पूरी लपसी बनाए खाई ला, ए बहिनी, मुँहे में नाय डाले के मन खात, पता नाय कौनी मेर होई जात है। अरे तो जिज्जी, माता रानी के महिमा से बनत है हियाँ इतना स्वादिष्ट। हाँ बहिनी, एका माने के पड़े, माता रानी बहिनी बहुत शक्ति बा, बहुत शक्ति। अच्छा ये जिज्जी, अब बतलाए में ना भिड़ाई जा, जल्दी जल्दी चढ़ाई बजाई लिया। और ये जिज्जी, ये कटहरवा एक ठिला है हम, यही कंची सब्जी बनाई लिया, तू सब्जी पूरी खाई लीन जात यही। हाँ जिज्जी, बना लिया सब्जिया। अरे बहुत निक बनत है जिज्जी, अब कुछ ना डरबू, केवल हरदी नून डाई देबू, तब बहुत गजब का सब्जी बन जाए। चला बहिनी, जब सब इतना कहा था, लावा बनाई ले ई सब्जिया। जिज्जी, हमरा सबका निसार दियो, अब तुहू निसार के खाए ला। अब बहिनी निकाले तो हई, मुला कहाँ बैठ के खाई? जिज्जी, जहाँ बैठी हो वहीं बैठ के खाई ला, और कहाँ जाबू? अब आज कुल्ले तो घाम बा देखती हो। हाँ बहिनी, वही मोनिया तो घाम हुआ तबा। चला यही पेड़ का छाह बा, कूलरवा लाग बा, ओकर हवैया लागत बा, यही खाई लेत हई। भैया पहले शुरू करी, बहुत बढ़िया खुशबू आवत बा सब्जी के, लागत बा बहुत चटकवार सब्जी बनाए हैं जिज्जी। अली माई बहिनी लपसी पूरी खाई, हमें सब सब्जी पूरी खात हई। नम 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 नम। नम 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 नम। राम जाने बहुत नीक सब्जी बा। अरे गजब का सब्जी जिज्जी बनाए है, गजब का। पता ना बहिनी, काली माई खाना बनावा तब इतना टेस्टी भय बा कि जिज्जी इतना टेस्टी बनाउबे करा थी। राम जाने कहा था ये मन का तो पूरी कढ़ैया के सब्जिया खाई ले। नहीं बहिनी, पूरी कढ़ैया के सब्जिया ना खाई लियो। हाँ, घरहू लई चलब अपने। बूढ़ा उढ़ा हमार वैसे बैठी हुई हैं। अरे नहीं जिज्जी, इतना सब्जी थोड़ा खाए पाउबे कराई ले। अब ऐसे सहेगत के दे दे उथरिया में। यहाँ ज्यादा खवाबो नाई करते, केतना मनई सोचे कि ढेर के खाई ली, मुला खवाबे ना करे मनई से, जेतने में पेटवा भर जात है। चला भैया, हमार तो खाना पीना होई गए, हम तो गए एकदम अघाए। अरे जिज्जी, तंची कमे खाए हो तू, एक किलो ज्यादा ना खाए, मुला पेटवा हमार बैठे बैठे अब तो वैसे फूल गए, पुड़िया छाछ छाछ, तब्बे ढकारे आई गए। ला तंची यही आराम कर ली, तब घरे वरे चला जाए। चला ठीक है जिज्जी, तुम पौड़ जा, हम तंची पौड़ जाई। हाँ, बढ़िया कूलर के हवा चलत बाटे और पेड़वा बहुत बढ़िया हवा दियत बाटे, झुर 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 झुर। देखा बड़की जिज्जी वल ली गई बढ़िया कूलर के आगे। कूलर लेके हम खाए, हम आए, हवा खाती बड़की जिज्जी। चलते हमहू दाना सानी वाला जाब खाई के। अरे जब सभा वाला जाए तो हम काहे पीछे रही, हमहू चलती वाला जाब। अरे राम रे, बड़ी कस के ओंघाई लागत बा। कितनी बढ़िया हवा लागत बा। ये मोरी बहिनी, ये न कहे सब कहे गुण देखा। हम तो घरे बैठ के अगोरत हियई कि मोटकी अब्बे आवत होए कराई वराई चढ़ाई के। अरे माई चौरोए पे सब सोई जात गई माई लोग। कह देखा घुघटा हउ का, इनहू परी हैं यहीं, हाँ परी हैं। खवाई करत गई कि सब जनी यहीं सोई जात गई, घोड़ा बेच बेच। आवा बहिनी, दुनिया के मेहरारू कराही चढ़ाई के अपने घरे जाती, ये सब सौनारा पसारे हैं हियाँ। हुआँ अगोरत हई आवे मोटकी, अब का आवे, अब का आवे, चली खाब पियब खाई, प्रसाद उरसाद खाई के। क्या कहे बहिनी अरसाद, क्या कहे प्रसाद, हियाँ खाए खाए सब सौनारा डारे हैं। तार काटिन, रुकी जाए अब्बे उठाई थे डंडा। लिया, लिया घोटा हो, पहिले तू इन प्रसाद लई लिया। अरे मोरी माई रे, अरे राम काव गिरा खपड़ैया पे, अरे राम रे। अरे अम्मा, अम्मा तू कब आयु? जब तोहरे सब खर्राटवा लेत रहू मोटका, तब आयन है। बतावा, कराई ओढ़ाई चढ़ाई के मनई घरे आवे के चाही कि यही सोई जाए के चाही ओलाई के? जहाँ जाए वहीं रह जाए के चाही, घरे दुआरे लौट के ना जात मनई। अरे अम्मा, गलती होइ गई, तंची आँखी लागी गए। चुप मोटकी गदहिया, चुप रे। ले बहिनी, दखिनाही ने आगे परी पाई के प्रसाद। अरे दीदी, चला भागा अब यहाँ से, ना अब्बे अपना सोन पाई जाए के होए। हाँ बहिनी, बूढ़ा लागत बा कोपी गए हैं हमरे। अरे लड़की दखिनाही, चल जल्दी से भाग, उठाओ सब्जी उब्जी, पुड़िया उड़िया। अरे बड़की दीदी, सब्जी पूरी छोड़ा, पहले जीव बचावा। हाँ, सब्जी पूरी जाए भी अरे का।